शिवम। हाँ चाचा। आओ। चाचा का लकड़ी के बोटा रात में आज गायब होए। हाँ। चाचा चाची सोइ जाए, एक आज खोलई में लइ जाए के सबसे नीचे। इशारा करा बस, भाई समूह गायब करवा दे। खोलई में सबसे नीचे के ऊपर से झांकर पातर पैरा गान दे, जौने चाचा जान न पावे। ठीक है? ये तो ठीक है, चला और इंतजाम करा जाए। रात में आज ही काम हो जाए। हाँ, हाँ, परेशान ना हो। परसों होली है। आओ भैया। बताओ। नहीं भैया। ये है इतनी लकड़ी है हमरे पास, एका चिरवा देते ही हो जाए हमार ना। काका, यही एक बोटा म बिटिया के बियाह ना कर पउबे, और लकड़ी की व्यवस्था करा, समझे? एक बोटा म बिटिया के बियाह करे चला आ तू। चाचा। भैया। पलागी। खुश रहा, खुश रहा बेटवा। भैया, खुश रहा। देखा, पकड़ा, या 5000 रुपया। केस आए भैया? होली के चंदा। या होली के जौन चंदा इकट्ठा कहे रहे हैं, होली खेले बरे, हाँ। उहे आई। तो एकर लइ जा, होली में लगाओ क्या? एमा आए पाँच ठे सिलेंडर, एमा बिटिया के बियाह कइ लेहा, लकड़ी चीरे फारे के रहा देहा, उ चली जाए, होली जल जाए। हमरो सबके कुछ है, सेते जिन समझक देत ही, अपने तो हाँ, बिटिया है, हमरो सबको बहिनी है। तू जौन इकट्ठा भरा, आपकी होली वैसे खेल लीन जाए, जाए जंगल से लकड़ी काट ले आओ। हाँ, हम सब काट ले। ठीक है? धन्य बेटवा। जात ही। कम से कम गांव देश में इतना ध्यान देते बेटा। आशीर्वादवा दे रहा, सब ध्यान देन जावा जाए। जाए चाचा। चलो चाचा, वाला बेटवा, जहाँ रहा भोलेनाथ ऐसे सबका रक्षा करते रहे। बुरा न मानो। होली है। बुरा न मानो। होली है।